हाँ दादा, देखिए, ऑफर चलत बाटे। हाँ, बोला। अगर आप एक्के जने के तीन लड़किया होइहैं ना, एक लड़के में से फ्री में पढ़ाउब। नहीं। देखा भाई, ऑफर चल रहा है। हाँ, दुई लड़की खाली फीस लेवा जाए। अरे, ये जानकारी हमें नहीं होते का दूध भाई, कॉमेडी वीडियो बहुत ध्यान से देखिएगा, बहुत मजा आएगा भाई। स्कूल कॉलेज की भाई मैडम जी आई हैं। क्या बात है भाई। हाँ। गाँव के लोग होत हैं गंवार। वो तो है ये बा। थोड़ा सा ना समझाए बुझाए के अगर मैनेज करू ना, तब एडमिशन करा। क्या बात है भाई, जबरदस्ती एडमिशन होने वाला है स्कूल का भाई, बच्चों का। जबरदस्ती। अरे, हमार कहे के मतलब अपने बात से आकर्षित करे, फिर जबरदस्ती कराई। हाँ, ई बात होए के चाहे ना भाई, आदमी प्रसन्न होए तबे ना अपने लड़के का एडमिशन फैडमिशन। सही बात है भाई। हाँ, बहुत बड़ा देखात बा सर जी। लड़कियाँ यहाँ बहुत है ना, अगर पचासों लड़कियन का एडमिशन हो जाए ना, तो गाँव बहुत बड़ा है भाई। धंधा पानी चले जाएगा। लड़कियाँ बहुत कम हो गया अपने स्कूल में। जा भाई, नाम वाम लिखा भाई, क्या बात है, कितना फीस लेगा अभी देखिएगा आप लोग। बतावा ना, इतना अच्छा खासा स्कूल चलत रहा, लेकिन ई गाँव गंवार लोग जौन है सरकारी स्कूल में एडमिशन कराए कराए हमने जौन है धंधा बिजनेस। अरे सर जी, सरकारी स्कूल में इतना सुविधवा जौन होइ गया बाटे, पहिले सरकार इतना सुविधा ना दे रही है, सबका मनई आसानी से उल्लू बनाए देत रहा। अब तो प्राइमरी स्कूल इंग्लिश मीडियम होइ गया बाटे। इहे दिक्कत ये है कि ना, अगर इंग्लिश मीडियम ना भा होते ने, बाकी आदमी जो है ना कुल प्राइवेट में करौते हैं। सब भाई प्राइवेट वाले, कौन स्कूल ज्यादा अच्छा? प्राइवेट वाले आ गए भाई नाम लिखाने के। अगर मान लो आप लोग को लिखाना है भाई, कौन कौन भाई, कमेंट बॉक्स में भाई जरूर बताइएगा। क्या बात है भाई, आ गया भाई नाम लिखाने। भैंस बेचारी हमार बैठी बा, चली नहवाए देई। अरे बपई रे बपई, कुल दुनिया भर के देखत है, किच्चा होइ के बाटे। ओ भाई, दुनिया भर। हाँ। भैंसिया गोरुआ को दुनिया भर के बांधे रहते तो ठीक ही रहा। नहाबू? भाई, कुछ खाए पिए ना है भाई। कुछ चारा पानी देने जा रहा है अभी। आवत है। पानी भरने जा रहा है भाई, देखिए आपको, क्या बात है। अरे दलिया में नुनवा चटक कई दा भौजी, दलिया में नुनवा चटक कई दा भौजी, गरजऊ पर भैया। क्या गाना गाया भाई, हमको कमेंट में जरूर बताइए। अरे खाई के खियाई के निकल ग बेईमनवा, खाई के खियाई के निकल ग बेईमनवा, तबहू ना बुझे। भाई, बाल्टी भर गई है अभी, लेके जाएगा, देखिए। पानी पिलाने जा रहा है अभी भैंस को। अरे, कहा था? ऐसे नहवाओ भाई, शैम्पू नहीं लगाते भाई वो लोग। गोरुन के सेवा सत्कार करे के चाहे, लेकिन बतावत है सब घरे के हमरे मेहरारू, हम नहीं जवन बान न कि जरा से जवन हो गए, देख नहीं सकते कि जवन हो गए, गोरू नहाए धोए कि ना नहाए धोए, खाली दूध चाहे, खाए खातिर भाई। माठा चाहे, दही चाहे, आ गए भाई, मैडम जी आ गए। क्या? नमस्ते, नमस्ते। अरे का मैडम जी, मास्टर नमस्ते। ठीक बा सर जी, आपन बतावें। आइए, आइए। भाई, भैंस को नहा दिया। ये भैंस गोरू जौन हो गए। अरे भाई, घरे काम हो, करबे न के करे। नाम लिखे बिना ही भाई। आप सब कहाँ कैसे इधर? बस इहे चले हमके भाई, तई मिलजुल लेई, हाल समाचार ले लेई। लड़किया बाटिन तोरे घरे में? लड़किया त मैडम जी बायन जो नाम लिखाए दे भाई। नाम लिखाए दे। किताब ना? पढ़ाई भी ना। कहाँ एडमिशन कराया है लड़कियन के? अरे कहूँ कराए, कटाए के अपने में लिखा जाए, के का मतलब कहाँ कराए? लड़कियन के त सरकारी में पढ़ रहा है भाई लड़का। सरकारी में पढ़ावत है। सरकारी में? हाँ। ऐसन है, स्कूल त हमार देखते ही है। जी, जी, जी। हाँ भाई। मजे के सुविधा लागू कइ दे है, ठीक है? सुविधा? हाँ, पंखा उंखा लगवा दे है। तो माने खाना वाना मिलत है? खाना पीना तो ना मिलते। हाँ। शिक्षा मिलत भाई, प्राइवेट। शिक्षा मिलत। प्राइवेट में। जौन सरकारी में ना उपलब्ध बा। उजीफा, उजीफा मैडम जी? उजीफा, उजीफा ना मिले, जैसे सुविधा ही लगाए दे है ने कि भाई विद्यालय के अंदर लड़के रहेंगे, सुरक्षित रहेंगे, पंखा वगैरह, कॉपी किताब, ड्रेस वगैरह, जूता फ्री में ना मिले भाई। फ्री में? का राजू, पगलइ है का एकदम, आय? फ्री में का आजकल मिलत है? वह सरकारी में पढ़ावत लिखावत है, वहाँ लड़कन की जिंदगी बर्बाद करत है। हमरे यहाँ नाम लिखावत है, एक से एक सुविधा, एक से एक ओथा मिले और लड़कियाँ भाई, ना करिए भाई। जीवन अपन साकार करिए, समझे? सर जी, आपके बतिया ठीक बा, लेकिन हमार कहे के मतलब है कि सरकारी स्कूलों में इतनी सुविधा बा, इतना आप सब के स्कूलों में बा कि नाय? का बा सरकारी में? का पावत है? हैं? वो खिचड़ी पावत है लड़के, और का पावत है? अच्छा मैडम जी, का? आपइ बतावें। का बताई हम, का बा सरकारी स्कूल में, वो बतावा तो। जइहें थरिया लइके, आशा लगत रही कब इंटरवल होए, कब खाना पाए, खाए के भाग लेइहें। ऐसा है, सुना, हमरे यहाँ जौन हुए एक क्लास खाली ना जाते, और लड़कियन के एकदम जौन है ना शासन के साथ पढ़ाई लिखाई भाई, जितना काम दिया जाता है लड़कों को उतना काम करेंगे, और जितना पढ़ाया जाएगा उतना उनके दिमाग में रहेगा। पहले मैडम जी एक काम करा, आप सब आवा, आप सब पहले, आप पहले बैठा। पहले भाई हाँ, चला, चला, घरा चला। बात करा, उसके बाद नाम लिखाई। आवा जाए आप सब। आवा मैडम। चला। अरे बाप रे। इन्ना बेचारी। ले रे। पी ले भैया, पानी वानी पी ला। ए, बताओ, बकरी, बकरी कुलियर उहर ना कैसे कहते हैं? पूरा यहाँ बोकड़ी जौन है गैंग पाले है। अरे का करी सर जी, बैठा मैडम जी। बैठा, बैठा। बैठा, बैठा, आप उसे बैठा। बैठा भाई, बैठा, बैठा, नाम बैठा, लिखा भाई, पढ़े खातिर। अरे बाप रे बाप, बड़ी गर्मी बा। त का मैडम जी, हम ही कहत रहे, सरकारी में इतनी सुविधा बा कि हमार सब एक बाप पढ़ेन, आजा पढ़ेन, पुरखा पुरनिया सब सरकारी में पढ़ पढ़ इतनी बेला केहू कहाँ, केहू कहाँ, केहू कहाँ भैंस चरावता, केहू कहूँ बरदा चरावता। तुहूँ सरकारी में पढ़े हैं? भैंस चरावत। हाँ। तू का कैले है? अरे हम का कैले, भैंसी के दूध दुहत है, भैंस खियावत पियावत है, नहवा धोवत है, और का चाहे मास्टर? गोबर उठावत है। ई ना सरकारी में पढ़ के ये सब हो सकत है। ना, तू ना चाहत है कि तोहार लड़के जौन है बैंक वैंक में काम करे? नहीं, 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 अरे सर जी, काहे नहीं, पूरा इच्छा बाटे, काहे नहीं? क्या बात है भाई। पढ़ावा लड़के आईएएस पीसीएस हैं। अच्छा। हाँ? हाँ। ठीक है। अरे बाप रे बाप, हमें पता ही नहीं। तो माने आप सबके स्कूल में का सुविधा बा? सुविधा ई है कि लड़का जौन हुए, पहली बात गेट के अंदर रही कुल। अच्छा। ठीक, भाई लड़का यहाँ से वहाँ कहीं भाग नहीं सकते। हाँ। ठीक, प्लस टीचर हमरे जौन हुए, जई विषय बाटे तई टीचर रखा है। ठीक, हर विषय पे हर टीचर अलग अलग रखा है। प्लस जो लड़कों को पढ़ाया जाएगा तो उनके दिमाग में घुसेगा। ठीक, और उन्हें कॉपी, किताब, ड्रेस, जूता, मोजा, सब सुविधा स्कूल के अंदर। तो बात सर जी, मैडम जी, तो और एक सुविधा बा, ओका सुना। सुना मैडम जी। बस आए, लड़कन के घरे से उठा लेके जाए और सीधे स्कूल में छोड़े। उठा के ले जाए? अरे मतलब बस आए, लिया जाए, फिर छोड़े लड़के, बैठाए के? हाँ। अच्छा, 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 अच्छा। तो लेकिन हम तो अपने लड़कवा के, वह मान लो हमारे एक लड़कवा बा, ओके तो हम सरकारी में लिखाए हैं। ले, ये एक लड़का बा, वो सरकारी में पढ़ावत नहीं, बतावा। तोरे घर से 10 घर छोड़ के जौन हमारी एक बड़ा के घर बाटे, गुल्लू घर, उनके सब अपन चार लड़के हमरे स्कूल में पढ़ावत ना, का पागल है? सरकारी में सुविधा मिले तो मन पढ़ावते ना। नहीं, नहीं मैडम जी, बात तो सही कहत हैं। और ज्यादा कुछ बा ना हमरे स्कूल में। ज्यादा खर्चा ना बा। 600 रुपया भाई। महीना के मात्र 600 रुपया। 300 गाड़ी के, 300 फीस और कॉपी किताब ड्रेस के अलग से जौन लागे, वो तो एक के दाई ना है भाई, भाई। नहीं मैडम जी, हम पढ़ाई ना पाए। काहे? नहीं, हमारे लड़के सरकारी में पढ़े। लड़के के भविष्य ना बनावा चाहता का? ना चाहता था लड़के विकास करे? अरे मैडम जी, हम विकास करवावे चाहत है, अपने लड़का के भविष्य बनावे चाहत है, लेकिन आपके चिल्लाने से हम ना लिखाई देबे ना। अरे चिल्लात ना है यार। चल, घर चल। बिल्कुल इन्होंने बांध देवा करा यार, जौन है। जा वहाँ पाद देबे मुँहे पे। कहत है, हाँ, बात सुन हमार, समझे के कोशिश करे। बताएं। देखा, तू अपने जीवन में कुछ कइ नाहीं पाया, ठीक? अगर अपने लड़के के भविष्य चाहत होवे, ठीक, और अपन भविष्य चाहत होवे, तो स्कूले में हमरे एडमिशन कराई दे। अब देखा, कल को अगर न आईएएस पीसीएस बना, न बैंक में काम करे, तो कहे। सही में? हम गारंटी लेते हैं। ए बच्ची, दूर। गारंटी के साथ। यहाँ, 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 भैया, यहाँ। तब लिखावत हैं? त मैडम जी, अरे, और का लिखाइए, काहे ना लिखाइए? त मैडम जी कहत रहे, हाँ। मतलब, ऐसे कोनो नहीं भाई। प्राइवेट हो तो मैं कोनो सुविधा ना मिल पाए ना? कैसन सुविधा चाहे? जैसे भाई सुविधा सब मिले, बस पैसा लागे। हाँ भाई। मतलब गेहूं चावल चाहत है तो मिले? जैसे पूछत रहे सर जी। पंजीरी उंजीरी? अरे। उ सब प्राइमरी में आ गया भाई पढ़ाने वाला। वो कुल ना मिले जौन हउए। अरे तनिका नहाए धोए ना सकत है, ऐसे वेशभूषा बनाए चला आए। देखा कितना होनहार लड़किया बा तोहार, हाँ? एके पढ़ावा लिखा। हाँ। सुनावा। जौन मैडम जी पूछे थिन बतावा। A B C D. आवत भाई। हाँ, हाँ, आवत, आवत, समझ गए। A for? Apple. B for? हाँ भाई। लड़किया तो बहुत तेज बा। अरे मैडम जी बतावत है, ये 24 घंटा बढ़िया लंडा सारे कर रही थे, खेले ना दे। ऐसन है, लड़किया तोहार और तेज हो जाए। हाँ? ठीक, हमरे स्कूल में भेजे, लड़किया तोहार और तेज हो जाए। और एकर देखत है जौन लुक बाटे, प्राइमरी में इहे कुल पहन के जाए सके, लेकिन हमरे यहाँ जौन बाटे, एके पहिरावा ओढ़ावा करे, पूरा एकर मेंटेनेंस पर ध्यान देते हैं। वो लिखवा देंगे ना भाई, स्कूलों में। लिखवा दे। आए? लिखवा दे, लड़किया तैयार बा, ठीक बा? कहा एक ठी पर्ची में लिख के, पर्ची फाड़ के तोहे दे दी, आगे चल के लड़के तोहार IAS ना बने, हमसे आके मिला। चला ठीक बा मैडम जी। ठीक बा? धुरू नाम भाई। धुरू। लिख दो मैडम जी, धुरू कुमार निषाद। और पिता का नाम? मैन कुमार भाई। हमारा ही है सर जी। अच्छा, मैन कुमार। हाँ, ठीक बा। और और हाँ। जन्म तिथि? जन्म तिथि मान ला एडमिशनवा कराए आइबे त हम कुल लिखवाए लेबे। आधार कार्ड ओकर लेके आवे के पड़े। त पैसा तो उधार रहे भाई। इसमें ना बा, उधार रहे। तू जब एडमिशन पढ़ाई लिखाई में कॉम्प्रोमाइज ना होता है, पैसा दे के। अरे तो मैडम जी, तू सुबह तत्काल चला आया, अब हम भाई धोआवत है तो हम गाड़ी थोड़ा सही बात है भाई। मान लो नमो लिख दे, हम आइब तब दे पैसा कौड़ी। ठीक बा। ए, पानी लिया, नहीं से पिया। पानी उनी जिन पियावा, अब वहीं और जाए बाटे, आगे घर जाई, देखी भाई। चला, ठीक बा, ठीक, जात है, कल लड़के के लिए चला आया, ठीक बा? हाँ। अरे सर जी, कुछ पैसवा दे दा चाचा। अरे मैडम जी। पैसवा लेके आई हैं। मैडम जी, जैसे हम अब बार बार चाचा, मान लो एक बार कहू, हाँ भाई, लेकिन बार चाचा बार जिन करा भाई, चाचा लायक नहीं क्यों अभी। उठा। चला। ठीक है। ऐसे ना चले, पैसो कुछ दे दे, आधा दे दे, मान लो। अरे मार साहब, ई कवन जबरी है? आदमी के पास पैसा कौड़ी बाहर नहीं आए बाटे, तो उसमें एकदम गाड़ी में डंडा कर दे है। एडमिशन फीस ये दे तो दे। वैसे सीधा कह भीख मांगे नहीं करा है। अरे नहीं यार, भीख ना है, 300 रुपये दे दे, मान लो तो हाँ जो ना। कहाँ दे दे, कहाँ दे, जब हम लड़कियों के नमो लिखवाए तब लेके आइम ना। अरे सर जी, आप भूलत हैं, एडमिशन 2500 बाटे, कम से कम 1500 दे देना, ज्यादा देखो। कल आई मैडम जी, तब हम ले जाए का, जा। आप सब चली जाए, ऐसे चला जाए, बहुत जने घर अरे कुछ एडवांस जमा कर देना, हमरे सबके खान बहुत जने। कुछ ना मैडम जी, कहाँ से दे दे, बतावा आप। चला ठीक, जाए जाए, ऐसा ना, चला जाए, कल ही लेके ही करवा दे। मान ला दे दे। तू जानते ना है, अब लिखवाइए ना नाम, पैसा रहे तो। हाँ, दे देते हैं तो एकर रजिस्ट्रेशन करा देते ना। नहीं, तब चला हो घर में चला। अच्छा, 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 सुना, सुना, सुना। चला ठीक बा, फिर कल लिया चला लेके चला, फीस उस पूरा दे दिया। जा, जा, जा। ठीक बा। ठीक, चल, ठीक बा, नमस्ते। मैडम, नमस्ते। नमस्ते। आवा। सर जी, तू घबरा दे, हाँ, गड़बड़ा दिया भाई, अभी जा रहा मुक्तन दादा घर जाएगा। चला, मान ले जौन हुए, हम तो कहत है, अगर 50 लड़कियाँ हो जाता है एडमिशन, बाकी हमारा से एक सिस्टम सही हो जाए। एक आँख निकाल ले चार चक्का गाड़ी, हाँ। हम लोग चार चक्का से आइत जाए। भाई, यही कमाई का रास्ता है। हाँ, हाँ, चला देखी। अरे बाप। बड़ी गर्मी में भाई। बड़ी गर्मी बा राम। आज तो जवान हो गई। खटियवा कवन एंड के बंडे खड़ा कई चला के बाटे। अरे राम हो राम, कहो अमवा के पटिया गिरी बा। कौनो यार मुटवा या मुटवा या उ अमवा भाई यार, मुँह झाड़ के लेके चला गया कोई। दादा को पता नहीं चला। बाप। ई चोर जवान है ना, ई चोरकटा मनी है ना, चाहे अमरूद रहे, चाहे आम रहे, चाहे इमली रहे, बतावत है, एक्कौ छोड़त नाई हन घोड़ा के सारे। हैं? अबई डोनी लेहे बा, तबई जवान अगुवाई मारत हन, तोड़ के एकदम बहाई के धइ देत हन। भाई बहाई। नहीं, सबे हम का कही, एक नाते हम कतौ डोल के हम जाइत आइत नहीं। सही। अपने पाही पर से। बाकी 10-5 मिनट बिना डोल या खाना पीना खाए, गायब हो जाता है भाई, मामला गायब हो गया। मामला। ऐसन, ऐसन ते आगे भाई नाम लिखने वाले हैं, देखिए क्या होता है आगे, आगे चल के। बुआ सरवा करिहैया फरिहैया। पिरात बा भगवान, बुढ़ाई समय बड़ा अजीब बा। जवानी बीत गई, बालापन। बुढ़ऊ हैं। हवा भाई। बुढ़ऊ गेने बाटिन तो। बुढ़ैया उसासत बा। पालागी बाबा। के है? पालागी चाचा। अच्छा। मस्त, मस्त भैया। लेडीज की नाई कैसे बोलत है? अरे, बहन ले। हम बाटी। अरे, आवा, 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 बहन जी, आवा। और का हाल चाल बा? कुल बढ़िया बा, आप सब बतावा, आप सब कैसे हैं? एकदम बढ़िया है। कहाँ घूमत है, घमवा में आई के? घमवा नाम लिखावा। घमवा में घूमत ना है, जौन हउए, आए हम सब कुछ काम से। काम से? हाँ। भाई, आदेश करे। आदेश इहै बाटे। हाँ। त कहाँ कराए है अपने लड़कियों के? एडमिशन कहाँ कराए भाई? मतलब एडमिशन कहाँ नाम वाम लिखाए है? अब पढ़ाई बिना? हाँ, हाँ। अरे, लड़किया घोड़ा के सारे कुल अपने मन के हैं, पढ़त हैं कि नहीं पढ़त हैं, नहीं ना भाई। कुछ जानकारी नहीं बा मास्टर साहब। कैसन कुछ गलवा में तोहरे फंसत का? अरे, पता नहीं हुसकी आ रहा भाई। हुसकी आवता। ओहो हो। हमें लागत हमार बुढ़िया यार, हाँ याद भाई। करत का चली गई है गुजरात। गुजरात? हाँ। का रे, गुजरात चली गई? अरे, गई है घूमे अपने भैया के साथ। नहीं, नहीं, जरूरी है भाई, अवस्था के हिसाब से भाई घूमना टहलना जरूरी है। काम की बात करो। ई कहत रहे, तो मतलब लड़कियन के जिम्मेदारी ना ले है तू? नहीं भाई। का करथन, का नहीं करथन? एकदम नहीं। तो माने आप सब किताब पोती पोता निकला? भाई। पोती पोता बाटेन। हाँ, पोती पोता बान बहनी काहे के? नाम लिखाई दे, हमारे सब नाम लिखत है, पढ़ाई थे। वो अच्छे शिक्षा, हमरे स्कूल के नाम बा उज्जवल भविष्य। अच्छा, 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 अच्छा। अरे, औरैया में स्कूल ये जो नयका खुले ना देखे हैं? हाँ, हाँ। हाँ, वही हम सब मास्टर है। अच्छा, दलाल भाई, दलाल नहीं। दलाल है आप सब। नहीं समझ पावत है आप। कैसन दलाल दादा? अरे, दलाल के मतलब बहनी बहुत जने चला है, नहीं समय वो 420 करत है। हाँ। हम सब दलाल नहीं दादाजी, हम सब टीचर है। हाँ दादाजी, हम सब टीचर है। हाँ। हाँ। ते हमरे ई नाई समझ में आवता मैडम जी। का? आओ मास्टर साहब। हाँ, हाँ। कि आप सब हमरे लगा के ठब में आया है। आपके लगा एक नाते आए हैं। हाँ। कि भाई तोहरे लड़किया बच्चा होय, पोती पोता होय, तो उन्हने एडमिशन करावा हमरे स्कूल में, एक से एक व्यवस्था, एक से एक सुविधा मिले, उन्हने भविष्य संभर के। हाँ भाई। अरे सर जी, आपके बुद्धि फेल होइ गए बा का? हाँ? पोती पोता ये लड़के कहाँ से पढ़ी? इनके लड़के सबके शादी बियाह होइ गए। अरे नाही मैडम जी, अब एक ठैया है भाई। बा। हो गया थे नगरा पिछड़ा होई, माल छोटवार हो जाए, एडमिशन हो जाए। बोलाए दा, देख ली, टेस्ट वेस्ट ले ली। पोतिया पोता बा, लड़कवा बा, सब बा, पूरा परिवार भरा बा। हाँ दादा, एक ठे ऑफर चलत बाटे। हाँ, बोला। अगर आप एक के जने के तीन लड़कियाँ होइहैं ना, एक लड़के में से फ्री में पढ़ाओ। नहीं, नहीं। हाँ, दुई लड़की खाली फीस लेवा जाए। अरे, ई जानकारी हमें नहीं होते, खबर पैदा कर दे रहा हो। अरे, ऐसा ना हो दादाजी। ए, बच्ची हमार, हाँ, बोला तो। ए, आवा देखा, मैडम जी आई है ना, उरे मास्टर साहब। तो हम ही कहते हैं, आप उसे कुछ स्कूल में बा, कुछ सुविधा मिले उले वाला। दादा के बात, सुविधा इतनी बाटे कि लड़के एकदम आजादी से पढ़ी, समझे? चावल गेहूं मिले? नहीं, कुल तो ना हुए, लड़कियन के जौन हुए, ड्रेस, कॉपी, किताब, जूता, सब फ्री में बा भाई। अच्छा, इतना फ्री में बा, तब तो बहुत बा। और प्लस दादा, का फ्री में बा? नाही, मतलब सुविधा स्कूल के अंदर है ना। पूरा बतावा कि इतना देख बार इतना पैसा देवे, ई सब मिले। हाँ भाई। माने पैसा दे पड़े? हाँ। अरे गोड़ धर घोड़ा के सारे, पहले मैडम जी गोड़ धर, मास्टर, ये हमार बेटा को छोटका। खुश रह। अच्छा है ना, एक लड़के बाटिन। हाँ भाई, क्या बात है। नाम लिखावे के। नाम लिखावे के बा? हाँ। हाँ मैडम जी, हम पढ़ले ना एको तक, स्कूले ना गलिए अभी तक। स्कूले ना गया, हाँ? अरे घोड़ा के सार खाली यार वो डरारा मारा था, आज ये कुल करत कर धीरे धीरे 28 साल, कोई साल अब स्कूले के मुँह ना देखे। ऐसे ना दादाजी, ये लड़के तोहार ज्यादा बड़ा पड़ जाता है। कैसे? छोट ज्यादा पड़ जात बा। अरे छोट है ई? हाँ, का दादाजी, आपको समझ में ना आवत है? मतलब इतना बड़ा लड़की हम सब पढ़उबे? हमहू ज्यादा उम्र इनके बाटे। अरे मैडम जी, कैसे बतियावत हऊ? हैं? फुलाना के यहाँ गाल लेके आए हऊ। हमार काहे के मतलब जब लड़के हम पढ़ावे भी न कहत है, थोड़का मोट दिमाग के बाटे, जेकर नाम ना लिखाई सकत हम। एकर मतलब बाबू जानते हैं, ई सब हमने पैसा न दइहें, ओजीफा लेके खा जइहें। अरे यार, ओजीफा स्कूल हमरे ना मिलते, कम नमो लिखा हुआ है। ओजीफा ना मिले? ना है, ओजीफा ना मिले तुम्हें। वह एलकेजी, फेलकेजी में लिखवइया रहे, जब ओजीफा ना मिले, का मतलब? एकर एलकेजी में लिखा हुआ है? हाँ, काहे के एलकेजी लायक नहीं बा? नहीं, हम एलकेजी में न पढ़ा, हम ना पहले 6 महीना वैसे जाब। वैसे जाब ससुर, बिना नाम लिखाए यूकेजी में जाब, एलकेजी में तो कौनो गुनाह बा? ई बतावा दादाजी। हाँ मैडम जी। आज के 28 साल पहले आप घरा छोड़ के कहूँ चला गए रहन का? कतौ ना। हाँ, वह भारत और अंग्रेज की जब लड़ाई चलत रही, तो कलकत्ता चला गए रहे। कई साल बाद लौट्या है? अरे, वही कम से कम हम चापे जवन है, वो 54-55 अंग्रेजन के नाव बैठा के ले जाए सीधा बोर दे। हाँ। हाँ। आप रहे जब लड़ाई होत रहे? अरे, हम भारत के कितना सहारा करे, हम जानत है, इतनी बेला से भारत रत्न माना जात है हम। हाँ, हमार बाबू ना क्रांति वीर रहना, क्रांति वीर। हाँ, 54-55 अंग्रेजन चापे है मास्टर साहब। अरे बाप रे। हाँ। अरे बाप रे बाप, बड़ी लंबी गाथा बा दादाजी तोहर, तब तो तोहार नाम इतिहास में आए होए। अरे काहे ना आए मैडम जी, बिल्कुल आए होए इनका नाम। अरे नाही मास्टर साहेब, मैडम जी, यह तो हमरे साथे नाइंसाफी हो जाई। मतलब? अरे इतिहास के पन्ना में हमार नाम ना डालेन सारे दुश्मनी के नाते। ओहो, तब तो बड़ा गलत करेन। बहुत डरबे ना गलत बा। किन, डरबे ना किन कि पट्टीदार पड़े ना नहीं भाई। पट्टीदार केहू क होत हेन। इहे तो बात है। सोचेन अगर इतिहास के पन्ना में अगर नाम डला जाए मुक्तन दादा के, मान लो भाई, घरे वाला नाम रहा, बाकी ओरिजिनल हम बतावत है। ते अत्याचार हो जाए। हाँ। अब हमार पूरा खानदान, जब भारत और अंग्रेज के लड़ाई शुरू भई रही ना, वो समय बतावत है, हमार बाप, हमार दादा और हम कितना कुर्बानी दे कि अब जान ला कि भगवान जानत हन। मतलब तो पूरा खानदान लड़ा अंग्रेज से। अरे हमार दादा जंग बहादुर। हाँ, हाँ। हमार बाप बम बहादुर। बम बहादुर। हाँ, हाँ। अब हम रंग बहादुर। रंग बहादुर। अरे बाप रे। अब हमार बेटवा कुड़ुम चोर। एकदम कुड़ुम चोर निकल गई साहब। कौनो बहादुर ना। कौनो बहादुर ना। नहीं मैडम जी, ई सार कौनो बहादुर ना बा। ओहो, इहे त गलत है दादाजी। हाँ भाई। यही से तोहार पीढ़ी खत्म हो जाए बहादुरन वाली। अरे का बताई मास्टर साहब, वही के तो चिंतवा ही हम मस्के बा 24 घंटा। कुड़ुम चोर साला कुछ नहीं कइ पावत बा। अब का करबा दादाजी, बहुत बहादुरन के साथे जिया, अब बिना बहादुरन के जिया। नहीं मैडम जी, अब भाई हमरे पीढ़ी में हाँ, हाँ। एक बहादुर बचा है। हाँ? हाँ। नाम गम बहादुर है भाई। गम बहादुर। कहो दादाजी, ये उम्र में कैसे पैदा कैले हैं? अरे मैडम जी, हमार काहे के मतलब, वो हमार पोता है। अच्छा। हे बाबू, हे। आदमी। ई दुनो जने आदमी मेहरारू हैं। आदमी मेहरारू? हाँ। मतलब? ई साड़ी पहिनले, इनी गमछा लपेटले। अरे, तो सारे तैके छक्का देखात हैं। पहले सारे। अरे जा, अरे जा। मेहरारू मन से उठबै करे ना। जा भाई। ज्यादा हम इनके स्कूल में न पढ़ब। तब कौन में पढ़बे? हम ढोरी पब्लिक स्कूल में पढ़ब, भोजपुरी बोर्ड से। भोजपुरी बोर्ड से? हाँ, जौने में पवन भैया ओकर जौन की अथुआ प्रधानाचार्य हुए। अच्छा। तब हाँ भाई। ए गम बहादुर, ए देखा है मैडम जी आई है ना, वो मास्टर साहब आई हैं ना, भेंट कर जा। कहो दादाजी, हाँ। ई बतावा, जब लड़ाइया होत रही, लाठी से मारत रहे भाई, लाठी से। अरे बतावा, ताई मारे चक्कर पड़ी हऊ। जवन हम सबे नउआ चलाई, जौने लघवा से ले जाई आधे नदिया में, ओकरे बाद वहीं मारी चपहर के एकदम गेंदा के नहीं उड़ के पानी में बोर बोर सारन को मारी। और उन्हें ताकत ना रही का? पौड़े ना जानत रहे? का पौड़े? अंग्रेज सारे पौड़े जानत थे। अंग्रेज कहाँ पौड़े जानत हन? और भाई, स्विमिंग पूल में नहाने जा। दादाजी लड़ेन। हमार हिंदुस्तान सोने की चिड़िया रहा। ले आ गया भाई, गम बहादुर। बुलाए है का? यही है हमार पोतवा, गम बहादुर। गम बहादुर? हाँ। अच्छा, अच्छा। कारण ये है, एकर गम बहादुर नाम रखे के हाँ, हाँ। कि ये जब पैदा हुआ था, हाँ भाई, 40 दिन साला बोला नहीं। इसीलिए मेरा पूरा परिवार, पूरा खानदान शोक में सब पड़ गए। बोलेन ना कि रोइन ना। हैं? बोलेन ना कि रोइन ना। मतलब ई ना बोला रहा। मतलब आवाज ही नहीं निकला इसके मुंह से। अच्छा। हाँ भाई। इसीलिए हम टेंशन में हो गए। मतलब पूरा खानदान टेंशन में हो गया, नाते के नाम रख दे गम बहादुर। हाँ। ठीक। बतिया का हो दादा? बात यह हो कि मास्टर साहब हैं, मैडम जी हैं, नमस्ते करे। काल करे भाई। कहिया करबे? अबहियाँ करब। का थारे? पहले इनकर कि इनकर? अरे केहू कर, पहले कर। ठीक है, ठीक है, ऐसे ना दादाजी, आप अपन पीढ़ी अरे खोल दी ना, निचवा गोड़वा बाटे, वही धइले। भाई। उहे देखत रहे। ए, ए, भाई, गोड़वा खोल ई सार हमहू से गयल गुजरल हो। ए, शांत रहो। कैसे गया गुजरा है? और का? सब बात छोड़ा, ई बताओ दादाजी, एडमिशन करावत हन के कि ना, का कहत है? ऐसा ना बहनी, हम मालिक ना है, हम जब तक पूछब ना अपने गटेला से, तब तक हम अपन जाला कि एपा हमार जोर बा, लेकिन एपा हमार जोर ना है। अच्छा। ओकर ना होई पाए, तू एक काम करा दादाजी। एकर ना होई पाए। ना, ओकर ना होई पाए। सही बात हम भाई। पढ़बो न करबी उनके स्कूले में। ओके कह दे अपन जन हो पीढ़ी संभारे। एक काम करा सर जी। सुने, सुन बात सुने, जाए दे कुल जन हो। हम तो कहत रहे एकर एडमिशन कराए दे, एकर भविष्य नहीं, हम लड़कियन से हम पूछब तब बताई। क्या बात है, पदावनपुर में पढ़े भाई, पदावनपुर। पदावनपुर। पदावनपुर में जाबा पार सूंघे घोड़ा उसारे। आय? सही कहते रे, सही कहते, उहाँ खाना मिलेला। ऐसे ना, मैडम जी, चला चली जौन हो। दादाजी, आप जौन हुए अंग्रेजन के साथे लड़े हैं ना? हाँ भाई। और जौन बहादुरन तोहार खानदान बा, ओके आप अपन पीढ़ी बचावे के कोशिश करा, ठीक बा? बाकी तोहरे अगर समझ में आवे, एकर एडमिशन करा भी ना, स्कूले पे हमरे चला। सही बात है भाई। हमरा समझ में आए, भाई। नमस्ते भाई। ठीक बा? ठीक बा। चला भाई। नमस्ते दादाजी। ठीक है मैडम, जा, भगवान तुम्हारे पा लागी। पानी वानी पिए जा, जा। ना, ना, पा लागी। अरे मैडम, आप शिक्षा पेट भर गया। हाँ। पा लागी मैडम। करे सारे, हाँ। ते जवन चेहरा आपन बनाए है, फेस कटिंग, देखे गुस्सा लागत है ये। पैसा वाले तो भाई पाउडर लगा के पाउडर लगा ले। पाउडर लगा ले। चल, जा भाई। दोनों मिले हमारे कखे गोड़ दबाओ, चल। गोड़ दबाई? हाँ। हम तो बकरी छेड़े जात रहे। तू जा भाई, बकरिया चरावे। बाटू। हे बाबू, मुर्गिया अंडवा देही त पहिले के खाई? पहिले तू खाबा। और का, हमें माना ना ज्यादा हमार बाबू। हमहू मानत हन के। दबावा। जा भाई, पोता बेटवा गोड़ दबावा भाई। आहा। आवा। देखा इधर हन साथ दो चार लड़कियां हैं। कैसन मकड़िया रंगे हैं सर जी? अरे, ई रंगे हैं नहीं के नाते कितनी आबादी है मकड़ी की ना, कि हाँ भाई, चिन्हा जाए। देखा तो पंजा मारे हैं वहीं पे। अच्छा, कौन हमारी है, कौन दूसरे की है ना? लेकिन सोत हाँ तो उठावा। का हो? ए, बेहोश हो का? चला। चलत ना गेन का? ए भैया। सुनत हो? हाँ। उठबा है राजू? अरे के भैया? उठा भैया, नाम आप जौन है। और का हाल चाल बा? बैठे, बैठे, बैठे। बैठो, हम बैठे। का हाल चाल बा भैया? ठीक है बा। नींद में बाटे का बहन? अब का करी, कल यहाँ यही सारे के तिलक रहा ना। हाँ? तिलक रहा भाई, सरवा के। हाँ, हाँ। तिलक रहा। अच्छा, अच्छा। और कुल निपटा उपटा के हम 3 बज गए भोर। ओहो। उहे वहाँ लग गए। चला ठीक बा। और कहाँ बा तोहार लड़के? लड़के भैया नदी में नहाए गए भाई। नहाए नदी में। नदी में? हाँ। इहे प्राइमरी स्कूल में सिखावा जात है, नदिया में नहा, नदिया के पानी शुद्ध होते, पहिले सब पियत रहेन। ऐसन है। हम सब आवत है, वहाँ में स्कूल देखे आज, जौन हमार से के स्कूल बा, जानत है? भाई, नाम लिखावे के बा। स्कूल से आवत है, त ई कहे चाहत रहे ने, भाई देखा, अपने लड़कियन के अगर भविष्य सुधारे चाहे, भाई सही बनावे चाहे लड़कियन के, त हमरे स्कूल में एडमिशन कराई दे। ठीक? उज्जवल भविष्य। उज्जवल भविष्य हमरे सबके स्कूल के नामो ही बाटे। अब का बताई मैडम जी, हमार लड़का तोहरे स्कूल में 4 साल से पढ़त है। हाँ, हाँ। क्या बात है भाई। तक का खाना आई? अरे यार, हमरे स्कूल में और का ना, का तुसे पढ़ावत जात है, बतावा? हाँ? ऐसन है। का नाम बा तोरे लड़कवा के? लड़कवा के नाम बाटे, कंपेलू भाई। लड़का के नाम बा कंपेलू। कंपेलू? हाँ। ओहो। कंपेलू चिरागन। दोनों बेटवा इनका। हाँ। हम समझ गए, उहे जौन कबहू काल आवत रहन लड़के। अच्छा। अरे भैया, हमार लड़के डेली ही जाए घरे से। ना, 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 स्कूल पहुँचते नहीं थे आपके लड़के। अरे भैया, हम कहियो नाहीं पूछे, का दिन मैडम जी खाना नहीं बना रहा, पापा करें जा बकरी चराए ला, भैंस चराए ला, भैंस नहवाए तो हम लेट हो जात है। कई बार हम शिकायत करे, ठीक, लड़किया के तोहरे हम कई बार बताए कि अपने मम्मी पापा के बुलाए लिया बा, ठीक, तू सब स्कूल टाइम से ना आवत है, ना आवत है, ना जात है, उन्होंने शायद ना बताया होइहैं, लड़किया तोहार जौन हो विद्यालय हमरे जाते ही नहीं रहे, समझा? सही बात है भाई। भाई ना जात हैं तो कैसे जौन हुए पढ़िए लिखे हैं? ई ना, कितना नाम लिखे पैसा लगत बा? ऐसन है, एडमिशन कराए ज्यादा पैसा ना है, ठीक, मात्र 2500 रुपया है, ठीक, इसमें डिस्काउंट चलता है। 2500 मात्र साहब? हाँ। अरे वही अगले साल ये अपने लड़कियों का नाम लिखवा दे हम 600 में। अरे भैया, अब सुविधा बढ़ गई बा स्कूल में, फीसिया ना बढ़े? कवन सुविधा बढ़ा मैडम जी? अरे भैया, पहिले तार लड़के पैदल जात रहे स्कूले, अब बस लागू होई बा, चार चार ठी बस चलत है, तार लड़के बस से आराम से जइहें, आराम से अइहें। हाँ भाई, अच्छा, यानी बहुत अच्छा सुविधा नियम लगा बाटे। और एक व्यवस्था बा। एसी लग गई बाटे। एसी भी लगवाए दे, पंखा भी लगवाए दे, कूलर भी लगवाए दे, प्लस लड़कियन के कॉपी, किताब, जूता, चप्पल, ड्रेस से लेके हर चीज स्कूल के अंदर उपलब्ध रहे। बहरे हेरे के जरूरत नहीं ना। अच्छा, अगर बाई चांस हमारे लड़के का कुल्ला कर दे, उसके गड़िया धोआए, उसको धोआए? तो भाई सब बनाए यार, लैट्रिन शौचालय बनवाए, 12 ठे शौचालय बनवाए है। अरे हमार लड़के में छोट बाटे ना। नहीं भाई, वो व्यवस्था तो ना है। कंपेलू भाई, नाम भी तो बड़ा बड़ा हो गया, हाँ। अरे मैडम जी, का बड़ा हो गया, जान ला सारे एकदम नरक फान दे हैं। अगर तोरे तीन लड़के रहत ना, एक लड़के फ्री में नाम लिखे, मेरे से फ्री में पढ़ाए। ऐसन है, एडमिशन तू करावा, ठीक? लड़कियन के तोहरे और तोहार भविष्य न सुधर जाए तो कहे, और आगे चल के लड़कियां तोहार आईएएस, पीसीएस, पुलिस अधिकारी न बने तो कहे। अच्छा। अरे माँ साहब, हमरे मुँह बात छीन ले है। हाँ, तो भाई कुल हम सब रखित होता कि टारगेट। इस समय कहाँ पढ़त है लड़की तोहार? इसमें मैडम जी पढ़े ना जाता है। सब घूमत बाड़े भाई, सब घूमत बा। ननियवरे फनियवरे के जौन हो आदत छोड़ावा, ठीक है? लड़कियन के बुलावा घरे और एडमिशन करावा, फर्स्ट क्लास। सब आ गए हैं भाई। नहीं, आ गए हम, मास्टर साहब। आ गए हैं? वहाँ नहा गए नदिया में, बताया ना। तब का, तब कौन दिक्कत बाटे? और एक चीज और जान ला, बस जौन हो आए, घरे से उठा के ले जाए लड़कियन के, हाँ भाई, फिर लिया घरे छोड़े। सुविधा बा भाई। अच्छा, अच्छा। हाँ। तो मैडम जी नाम लिख ले। हाँ, नाम लिखा हो। मान ला नामो तो उनके लिखा ही बाटे, चिरागन के कंपेलू, बस एक क्लास में 4 साल से पढ़त ना, फेल हो जाते हैं। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, तब का? ते ध्यान न दे रहा है। अरे, तू टेंशन नहीं ले यार। देखा, भैया देखा, स्कूल में मान ला हमरे से जितना हो सकत हमरे से 8 घंटा पढ़ाई थे, घरो तनी ध्यान देवे करे, स्कूल से आए के बाद खेले चला जाइए, भैंस चरावे पठाई देबा, बकरी चरावे पठाई देबा, अच्छे से पढ़ौबा, होमवर्क करौबा, तब ना आगे जइहें। अब मैडम जी, उन्हें से हम घरे पढ़ाए कि बाहर भीतर काम करी मार साहब? ऐसन है। दो वक्त रोटियो चाहे। समझत है, ऐसन है। लड़की के जौन मम्मी है, हाँ भाई। उन्हें कई सुबेरे उन्हें कराई देवा करे। लड़का के लड़की के ना, लड़किया के मम्मी, दुइये लड़के मेरे बाटे हैं। वह लड़की है कि लड़किया है? लड़किया है। लड़किया है ना? हाँ। तो उन्हें कई सुबेरे जौन उन्हें तैयार उयार कई के बस रेडी कर रख रहा करे, 6 बजे, 7 बजे बस आए जौन हुए, बस लेके चली जाए। सर जी, तू देखे ना का इनके लड़कियन का? देखे है। क्या बात है भाई। देखा तोरे पर नके छिड़के फेंक दे रहा है। हाँ, हाँ, अरे, अब लड़किया है ना, अनुवादी कह देसन माँ साहब। हो जात, कौन दिक्कत बहुत अनुवादी करत है ना, स्कूल में हमसे कंट्रोल करके घरे तनी सुधरबा, एकदम से सुधर भाई, जाई। नाम लिखा भाई, नाम चला लिखा ठीक भाई। मैडम जी। नाम लिखा, नाम लिखा, जौन हो, वही में फिर लिख लेते दुई में। ना है, तीन में कह दे। अरे ऐसे कैसे पास होइहैं तब ना, पास होता ही ना है। आपकी चला घरे पढ़ाया था नहीं, हमरो सब पढ़ा पास हो जाइहैं। या माँ साहब, कुछ खर्चा पानी ले, तीन में कह दो के। तीन में? हाँ। ए, ऐसा ना, लिख दे भाई, तीन में एडमिशन लिख ओकर दे। लिख दे जौन हो जानू, तीन में कह दे जौन हो, पढ़ाई लिखाई करके मैनेज करा दिया जाए, ठीक है? अच्छा, चला ठीक बाटे। ऐसा ना, तू 6000 दे जौन है। ले भाई, ऑनलाइन भेज दे रहा है। हाँ, हाँ, दे जौन है वो। लेकिन माँ साहब ध्यान दे है, जान ला कि बहुत मेहनत कमाई बार। तू टेंशन जिन ले, बाकी जिम्मेदारी हमार है। काहे के कि भाई हम अपने स्कूल के नाम खराब ना करे चाहत है कि कल कोई केहू ने कहा है, तोहरे स्कूल में लड़की हमार पढ़े रहा, आज लुक्खा लफाड़ी बन के टहरता। ठीक है? ठीक माँ। अभी बताओ, बस से जइहें कि तू छोड़बे? नहीं मैडम जी, इतना हम खाली ना है, बस ये जाए। बस से ना? हाँ। 300 रुपये भाड़ा बा एक लड़के का। एक महीना के? हाँ। हाँ। चला, कौनो बात ना बाटे। 600 रुपये भाड़ा हो जाए, प्लस 600 रुपये फीस, 1200 रुपये महीने तोहार लागे। ठीक। 3000 कापी, किताब, ड्रेस के। वो तो फ्री बाटे। अरे, ऐसे एडमिशनवा करात की लागे, कुल एडमिशनवा करात की लागे जौन है। अरे माँ साहब, एक दिन जोड़ बता, कितना पैसा लागे? हाँ, हाँ, हाथ पे हमसे जिन करा ना। कितना भाई? 1200 प्लस 3000। हो गया। 4200 रुपया हो गया भाई। 4200। 4200, हाँ। 4200 और प्लस एडमिशन कराई, ऐसे ना हुए, कुल तू 10,000 दे दे, उतने में हो जाए। 10,000 रुपया में भाई पढ़ाएगा। नमो लिख ले बाटी तीन में हम। ठीक है। 10,000, हाँ, हाँ। अरे ठीक, ठीक, ठीक। होई कि जौन हुए, काल जौन हो, लड़कियन के लिए जौन हो, एडमिशन का, ठीक बा? ठीक, ठीक, मास्टर। और ड्रेस व्रेस तनी धोवाई देवा करा भैया, एकदम गंधात रहा, तोरे लड़किन सबसे बेकार आवत हिन। अब का बताई हाँ मैडम भाई, जी, गरीब दुखिया आदमी है। गरीब दुखिया इंसान बाटे। अरे धोए भरे निरमा साबुन ना मिलत का? अब लड़किया हन, कुछ सारा मटिया में लोटे लागत हन ना। चला बाहन इनके औरत जौन हो देखी ताकि अपन बाकी व्यवस्था भाई, बाकी हमार से जिम्मेदारी पढ़ाई लिखाई के, लड़किन के लेकिन देख रेख करे। ठीक है? मास्टर, ठीक। तो कल लिए का आई? काल सुबेरे लिए का 8 बजे। चला भाई, एडमिशन हो जाए, ठीक है, चली? हो गया। नमस्कार। चला आओ मैडम जी, आवा। ई ना का करे, तू झेंझ करे लागत हूँ, हैं? कि 2 में लिखावा, 4 में लिखावा। अरे, जय में कहा था, तय में लिखावा। अरे सर जी, तनी पढ़िए लिखिए, आगे जाइए तब ना, अपने मर्जी से। जब 4 साल से फेल होत हन, कैसे हम बढ़ाई दी आगे? फेल होत हन तो ओके अपन स्कूल बाटे, ओके पास कराओ, लड़कन पढ़ाए रहबू, लिखाए रहबू। घर वाले समझिए कि हाँ, पढ़त लिखत हन, पास होत हन, तब पढ़ाई लिखाई, नहीं छोड़ा दे पढ़ाई लिखाई।